आवा, आवा। यार, तू यार गजब ना हुआ यार, आधा काम छोड़बा, आधा काम पेंडिंग में डाल देत है यार। अरे यार, देखा यार, देखा, तू यार क्या ये हमारा ग्राहक बिगाड़े था, समझ ले। यार, ग्राहक बिगाड़ा था। अरे, ओका मारबा का तू? यार, जाम हो गए यार। ए भैया, बिलार कटिया बाहर कटत है का? हैं? अरे यार, जो कुकुर होत है ना, जैसे पुछिया ऐसे हिलावत हिन, वह कटबार है भाई। अरे। आज तो मसलवा तो लगउबे नहीं भाई, का नाऊ का बनब हम, दुकान खोल ले आई। कैसे पेनइबू न तू? जहिया से आई गइल, पाई गइल कुर्सी। नो, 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 आएंगे। हाँ? जाएंगे हम, आएंगे। जाएंगे। ननदिया रे, ननदिया रे, अच्छा। हाँ, ई नया ट्रेंड के है। अब बताओ। अरे साला, एमे पत्तिये नाहीं लगी बा। क्यों रे? एक तो पत्तियो नाहीं देखाता है यार। का यार ना हो? तू यार अपने ही बनावत है, दाढ़ी ओढ़ी देखत है। और का समझत है तू हमके? अरे यार, ग्राहक है यार, हमार दाढ़ी बनावा यार। तोहार दाढ़ी बनाई? और का यार? अरे यार, जब हम आपन बनावे लगा तबे तो हऊ सब पहुँच जात है। इतना देरिया के बैठा है यहाँ, देखा माछी मारत तब केहू नहीं आए। अरे यार, ग्राहक देवता समान होत है, अपना बनाई का करबे तू? अच्छा चलो बताओ, चलो ठीक बा है। ई बताओ कि का का करेगा? देखा यार, एकदम हमका चिक्कन मलाई मार के हमार एकदम गाल चिक्कन कइ दे, बनाई दाढ़ी मोछ एकदम। हमका जाए क हुआँ। कहाँ? जाते अपने सढ़ुआने, समझा? सढ़ुआइन हमार काफी दिना से, समझा यार? समझ गया यार, सढ़ुआने जाबे, बता, बताओ, बैठा। काफी दिना से यार हमार सढ़ुआइन, समझा, बुलावत रहीन। जी, जीजा उतना ना, जीजा उतना ना। रसगुल्ला की गई ना तो सढ़ुआइन, बैठा। अरे। ढीला जी बैठा रह गए। अरे यार, तू ना यार, नुकुरा बनाऊबा, बार बनाऊबा। अरे यार, तू बतावा, कैसन कट कटे? नुकुरा कट, कटोरा कट, भगोना कट, कौन अरे, कट? कौन कट तू जानत है? जवन कट काटा, भगोना कट, हौदा कट, काट दे कौनो कट। हे, ई अखिया उठाई देखता ना, ई पूरा कट लगा है, ई नहीं देखाता? अरे यार, ई हमरे ससुरी समझी ना आवत, अंग्रेजी कट बार है ई। तो आई के बार कटवावे बड़ा। काटा यार तू। बुढ़वा कट काट दे। नहीं यार, अरे यार, यार सढ़ुआने जात है यार, कुछ अच्छे दम दिलासा लाई चाहे लगे कहाँ जीजा है, तो बुढ़वा मेल काट देत है। अच्छा। काटा रचे लहाई के। अरे यार, कहाँ से क्या है यार, तू नौवई से क्या गोझाई करत है हमार? अरे यार, रुका रहे, तू जब के आई है, पूरा हमार एकदम दही कई डाले है, हमार पूरा गरम खा दिया। अरे यार, अरे, लागत पैसा ना लेबे है का यार तू? अरे यार, पैसा काहे ना ले, तू बतावत है, पैसा ना लेबे। बताया? अरे, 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 इतना जिन कास दे, तू ही हमार आत्महत्या कर देबे। अच्छा। और ये बतावा, हाँ। ई केकरे साया, कौन साया है कि का है ई? ई बतावा, तू कबहू का कहती बार कटवावे गए रहा सैलून वैलून में? यार, सैलून तो ना कटवाए है। तब का जानबे, बैठ। चलो ठीक, आराम से यार। आराम से, ये फास्ट वाला काम होता है। बस करा यार, सासिया फूलत बा। हाँ। अरे बाप रे, कौन कौन क्रीम उरीम रखा है बढ़िया से? यार। अरे यार, तू जब तू ना हो यार, खेत जोतत है हमार तू। तू यार, जब के आई है, तू ऐसे ना मनबा। अरे बाप रे। तू ऐसे ना मनबा। यार, ई आराम से, आराम से। भैंसी गांड ऐसी बहुत छपियात है, जब के आई है। बैठा ना, पहले दाढ़ी बना के दे। धीरे धीरे हाथ घुमावा यार। तू कहा थे चुप से बैठा ना भाई, नहीं। चला मारा। हाँ, हमार मशीनिये गड़बड़ा गई यार। अखिया भी फोड़ दिया भाई। अखिया बता दो। अच्छा देखी। सही तो दिखा दे। अरे यार, ई कवन ब्रश लाई आई है? ई या जाम हो गए बे यार। ए भैया, बिलार कटी का बार कटत है का? हैं? अरे यार, जौन कुकुर होत है ना, जैसे पुछिया ऐसे हिलावत ही, वह कटबार है भाई। अरे यार, तू पहले हमार बनउबा कि ओकर बनउबा? रुका रहे यार, तू हमार ग्राहक भगावत है, तू जब तू जेल में बंद कर दिया, हाथ गोड़ जना हमार ससुरी उठा होत बाटे। यार, छपियात रहे, नहीं मारा बंद कर दिया। ना, ठीक कर, ठीक कर। हाँ, तू कहाँ बिलार कट रहे? काट दे, बैठ, बैठ। यार, ई कहाँ का आदमी यार, कहूँ बाबू मरे बात, आराम से यार, ई फरुआ है, ब्लेड है यार, तो यार। अरे बाप, अरे राम रे, चमड़वा निकला जात यार। अरे राम, अरे धीरे धीरे, अरे जना खेत जोतत है यार तू। अरे बाप रे, बना ली है। वाह, अरे तहार पिचकारी बढ़ गई अब। देखा नुकसान हमार टेढ़ हो गया। हाँ, देखा। हमारी काम करे, हमारी भैया, हमारी। अरे मारे। यार। हाँ यार, चमकाए ते दिया। बैठ जा। मारब बहा तो हो की। देखा वो चमकता। यार। अरे यार, शुतुरमुर्ग लागत है नहीं तो। चलो ना, शुतुरमुर्ग लागत है। जात है सड़ुआने। देखा, यहाँ झगड़ा उगड़ा मत कर, बैठा रहा, चला, जा। जा। अरे अब हमार तो हर 2 मिनट बाद काटत, पहले इनका बिलार कट निकाल देई। सारा ना, कहाँ जाबा तू आई है? तोसे मतलब बा का, कहाँ जाबे? जा बैठा, आवा, आवा। यार, तू यार गजब ना हुआ यार, आधा काम छोड़बा, आधा काम पेंडिंग में डाल देता है। अरे यार, देखा यार, देखा, तू यार जब क्या ये हमारा ग्राहक बिगाड़त है, समझ ले। का ग्राहक बिगाड़त है? अरे, ओका मार का यार तू? अरे यार, ऐसे हो जा। हे यार, करे चक्कर में यार। ए, नाऊ कम जल्लाद ज्यादा लागत है ना यार, समझे? लग गया। अरे यार, ये तो जा रहा। अरे सरऊ, जहर पिया था का? अरे यार, तो पानी पिया के चक्कर में जहर पी ले है तू। कहूँ हम बना पिया दिया। ओ आप कुछ इससे राज करे के मतलब हमारा ही राज हो जाए भाई। ऐसे दिक्कत ना आएगा, समझे? ऐसे पिए के बाद ना, जो मेन पार्ट होता है, वो खड़ा नहीं होता ठीक से, बस ये दिक्कत बा। देख ला, नाऊ साथ साथ डॉक्टरो बन गया है, गुप्त रोग वाला। चुप रह। का चुप रहा यार, देखा तो तू ऐसा ऐसा करामात करत है, बार बजाए बना तू पियाई देता है, उसका जहर माहौर। काटा यार, तू ही नहीं जाने कैसे बार कटत है। सरऊ नाहीं जात है घाटे बार बनवाई के, हाँ। कहूँ बाबू पहले तू ही ना घाटे पहुँच जा। अरे घाटे थोड़े हम पहुँचे, बाबू मर गया तो उससे का मुँह मर जाओ, बतावत है। पियत है जहर अमृत। अरे वो सब चला देता। बनवाई ले जल्दी से, ग्रह कट जाए और ही बनाओ यार जल्दी से, हमका लेट होता, समझे कि नहीं? हो गया, बोल चुका, अब बनवाई। आधा काम करबा तबे सही रहे। ठीक करे, बार बार काटो कम। एक मारा ऐसे ही होबे करत है भाई, हमरे यहाँ ऐसे ही होता है। लागत है तू नाऊ पैसा ना लेबे है। पैसा कैसे ना देबे? पैसा देबे दौड़त तू। पहले दाढ़ी बनवा, दाढ़ी। अच्छा, दाढ़ी। फिटकिरी लगाए के ताकि नरम रहे, ऐसा छीले एक बार में बचे, सब छिला जाए। छिल जाए? कैसा छिला हुआ, फरुआ से कि रोटावेटर से? रोटावेटर से नहीं, सिक्की लेजर से। जब के आए, अब आए हमारे एकदम। यार, ये ऐसे बतिये बोलत बा, तू नाऊ है, छिलबे, दाढ़िए छिलबे ने। का हमका लगा था भेवा, उनका दाढ़ी जल्दी बनावा। ज्यादा जिन बोला करे, समझा? हाँ। तो का यार, काहे की मारत है यार तू? और के बनावा जल्दी से। दिमाग के दही चाट डाले हैं नहीं सर। दही नहीं, लखना चटबे है नहीं, बैठे बैठे। शांत रह, बनवाई जा। हाँ, शांत, बनाओ जल्दी से, अब ना बोलो। वाह, क्या आनंद है। बहुत बड़ा मशीन है। का यार? अरे यार, है तो मशीनिया। अच्छा, हम सोचा और कुछ। बैठा। पहले फिटकिरी लगा के तब। फिटकिरी लगाई दी? हाँ, ताकि नरम रहे ना। फिटकिरी हमारी नहीं लगा रहे फिटकिरी तू। फिटकिरी, अच्छा, देसी फिटकिरी लगा दी थी इनके कहने। ला, सारा आँखी मुँह दे रगड़ दे। और अच्छे दबाई रगड़ा। ये कौन सी है यार? अरे, ये बिलारी कट वाली फिटकिरी हुआ है इनका। अच्छा, चाइना फिटकरी है। हाँ, एक बार लगाइ दे, अपने आप ही झर जाए बासा। चला, आँखी ओखी में सब लगाइ देते। रगड़ दिए हैं। देख रहा, अँखिया खोल के, सही बा। का बा? ई करिया पहिलन से बात का है कि फिटकरी समझ में आए। कैसे कर्रान कर्रान दिखात है यार? अरे, उ तो जनबे नहीं कर्रान नहीं, नहा धोए है ये ना, ये चार दिन देखा थे चमड़ा रूसी फेंका था तो हाँ। देखा कौन ना हुआ है? ये राजा, बात डाल दे, डाल दे, डाल दे, हमारे मुँह में डाल दे। अरे यार, तू सब कहाँ से जंगली में से चला आवत है? सरवा का कहा देनी ओझाई करा था, देखा था। दाढ़ी नहीं बनवा, दाढ़ा बनवा थे नहीं, बड़का नाम का। ई सार जब से आई बा ना, भड़काई देता कर है हमें। चल उठ के भाग, भाग। पहले रुका, आधा हमार बनाए, आधा बनौबे तबही जाब हम। हाँ। हाँ, देखा, ये आलू छोला था कि दाढ़ी छोला था यार तू? बार बनाए है कि बार पूरा समय दिखात बा। एक बार बतावा यार, सब कुछ छोड़ा, तू कहाँ सीख के आई है? कहाँ सीख के आई रहे हम? ला। याद है ये नहीं बनना, उ फुलाहिन बड़का बनाई। क्यों रे? उ फुलाहिन। हाँ, बैठ, बैठ। पैसवा दे जा दुनो जने, फिर जा। कौन पैसवा? अरे, है देखा पैसवा। तो यार, नाव साव ठीक ठाक ना, ये बार सार आधा छोड़ दिया, आधा कैसे? यार, इनका समझावा यार। यार, रुपया में पाई, मारो ना पटा से। पैसा दे। पैसा का कुछ ना मिले। पैसा दे, पैसा दे दुनो मिले, चल। तू बार कहाँ काटा यार अभी? का देखत है, मोहना देखत है, बिलार असिन बन के आई रहा, करउच बानर असिन, इतना साफ कर दिया। बार नहीं काटे ना, अपन फेशियल करे मुंह बनाई के। क्यों रे? इतना तो जब हमारे पास पहले से रहा, तू यार एकदम और गाड़ मार बानर बनाई दिया। बानर तो है ही है पहली बात तो। सही बानर लागत है सर। ठीक भैया, हम जाते ना। जात कहाँ? हाँ। कहाँ जात हो तू? बतावत हो। कतहा बाबू हन का जो फिल्म बनाई देई। नहीं, तहा बाबू हन फिल्म बनाई देई। सुन ना यार। कतहा बाबू हन का फिल्म बनाई देई। सुन बे, ननका बाबू, ननका बाबू, पैसा निकाल, हमार मेहनताना जितना हुआ। अच्छा, ठीक भैया, हमें पिसा लगे, कोई क्या होती है? ए, क्यों रे? आजकल के लवंडी मुर्गी समझी है ना के। मुर्गी नहीं तो मुर्गा। पैसा। हट जा, पहले पैसा दे निकाल, दे निकाल पैसा। निकाल, दे निकाल। क्यों रे? क्यों मत करा यार? निकाल भी नहीं दे। अरे यार, छोड़ा यार तू। पैसा। अरे सढ़ुआने जाए तो ओकरे बाद आओ यार, जौन हमार सढ़ुआइन दिए रही तोका दाई के भाई। तोर बार काटे बना। हाँ। दाढ़ी साफ कर दिए। दाढ़ी साफ कर दिए। कैंची ले मार देते हैं। चल, दे पैसा दे। अरे यार, पैसा कौड़ी ना यार, गाँव ज्ञान नाऊ है भाई साहब, इतना तो यार हमरे ऊपर कल्याण करा, मेहरबानी करा। कैसन कल्याण करई? अरे यहाँ के यार। खाई के नहीं देता है, कल्याण करई। यार, प्यार मोहब्बत बनाए रहा बा, हम तोहरे ससुरारी लिया चल दे भाई। हाँ, यहाँ ससुरारी, ससुरारी देंगे। क्या है बस सारी? अरे भाई, बस करा यार। जब के आई है तू हमार घर के एक मिला हम ओके मुतवा से लग के भगाई दे पूरा दिन। बार कहाँ काटा था? बार से ज्यादा तुझे भी काला बार कही देता। जाबा नहीं यहाँ से। चला ठीक बा भाई। जा। लेकिन ई अबे झारत पोछा था, अबे चल। ई बाना भगा। हाँ यार, चला। आए हैं बार कटाई में, गुजर अब चार टाइम खराब कर देना वहाँ। अरे साला, आज बहुत बढ़िया दुकान में आई है। यहाँ पीढ़ी के कटाता कहाँ आई गया तू? कहाँ आए बे? के है ते? बाल कटाना है जी। बाल की यहाँ बाल न कटे, भाग। कटे।